ये पटीदरवा मारे है, कचुआ है, पेड़ ना हटवावत है, अब हटवाइ ले तो खेत जोतवाइ दे और बोवाइ दे कुछ। हमरे पेड़वा के लगा का बड़बड़ात हो? बड़बड़ाइत हन? हाँ। अरे पेड़वा ना हटवाए पावत हो, देखा तो बड़बड़ाइत हन। पेड़वा हमार हुए, कागज पत्र हमरे नाम है। खात ये लगे ना होता भैया। ये कहे ना होई, हमरे कागज पत्र है, तोरे कागज पत्र है कुछ? है कैसे ना? तो हम इतना मानब, तोहार बात हम मरमे को बुलाओ। प्रधान अइहैं ना, तब तो मनबो। हाँ, तो प्रधान का बुला लो। हाँ, तो प्रधान का बुलाई था। बड़ी प्रधान वाली बनी हो, बुलाओ। बुलाई था, रुका रहा। वो हमरे कागज पत्र है, अब देखी थे। हेलो। हाँ भैया। कहाँ हो प्रधान जी? अरे आवत हन पैदल मजे मजे यार। मजे मजे आवत रहे हो? हाँ यार, तेलवा अरे जल्दी आओ यार, यहाँ फैसला सुनाओ, पेड़वा हटवावत ना है वो। अरे तेलवा खतम होइ गया यार, आई था। जा भला भाई, तेलवा या टूट रहे हो तू। अरे अब का करी, बेइज्जती ना कराओ, चार मने के बीच में। चलो ठीक है, आओ, आओ, हाली। हाँ। आवत है। आवत है? आवत है। ठीक है, आओ दियो। आओ दियो, देखा जाए। और हटवाए के परे तो है। हर हालत में हटवाए के परे हो। तोहरे कहे ना हमरे कहे। प्रधान आए के अब्बे जौन कही दी है, हाँ। अब्बे जान लियो ई क्लियर होइ जाई। क्लियर तो होइ जाई, क्लियर तो होइ जाई। लागी सही अब्बे बताई दी है। तो वो तो होइ जाई। हाँ। अब आपस के मामला रहत, आपस में मान जाता तो सही रहत। नहीं तो हम इतना मानब भैया। अब वो हमरे नामे गामे ओकरे बाद तू बताओ तो ई मेर हाल। अरे हम शहर रहितन तो एकर मतलब का? पूरा लिखाई लेबो का? हाँ? पूरा लिखाई लेबो? शहर रहे ना होत है, जे यहीं रहत है, सब पब्लिक से लड़ेन मरेन हम, कब्जा हम केने तो आई हो, दो दिन के बाद कहियो हमार हो जाए। हमार होइ गया? हाँ। तो हमार रहा तो कहबे ना हमार हुए। दो दिन आई है, वहीं पहुंची हो, लड़ेन मरेन पटीदार लोग के हम। आए तो गए प्रधान। कहाँ रह गया रहा यार, इतना लपेट लगाए। अरे यार, बेइज्जत ना कराओ यार, तेल खतम रहा तो हदे तेल डाला। नमस्कार, नमस्कार। का बात है भैया, अरे, तोहरे मामला बाजा है, देखा तो। ये तो का भाई? ये हमार रहा, बाप दादा हमार मर गए ये पेड़ खत्ती। हाँ, ये हाँ। हमार रहा, हमरे कागज पत्र हमरे नामे रहा, हाँ। कुल बाप दादा कही गए, तो अब ये हमार होए कहते हटाई लो मेहरबानी तो कागज है, प्रधान जी, पुरनका जानते रहे, बाप दादा लिखवाए रहे, ये खाते मान आवत रहा, हाँ। पहले से। हाँ। तो एक हाथे हमरे कागज पत्र, कागज पत्र है सबके लगे? तो है का है ना कागज दिखाओ। प्रधान जी, हेलो, देख लियो, कागज कागज दिखाओ। कागज देख लियो। दिखाओ। हमहू दिखाई थे कागज आपन ना। लाओ कागज दिखाओ। है कि ना है मान? हाँ, है, देखी थे कागज, तू दिखाओ। देखो, हमारे कुल लिखा पढ़ा एकदम बाकायदा इंग्लिश में लिखा है सब। बाप दादा हमारा अंग्रेजी पढ़त रहे, जाने हो? खूब अंग्रेजी अरे, हमार बाप दादा लंदन पढ़े है, चाहे जो कम नहीं पढ़े। अरे, ठीक है हो, कुल मिला के देखो, तोहार कागज कुछ ना है मान है, ये सब रखो। तोहार डुप्लीकेट है, कागज ओरिजिनल इनका है, ठीक है? देखो। चलो, ये कागज इनका है, तोहार डुप्लीकेट है, चलो भागो। जानो? चलो। हाँ, तो जाओ मिटो, अभी में दोबारा कुछ नहीं है। ना, कुल चला जाए, अभी पेड़वा जाए, खेतवा चला जाए, है। एकर कागज पर जान। ये तो बिलाए गए ने एकदम से हो, पूरा खत्म है हमार। इतना जितना बाप दादा बनाए गए रहे, जर जमीन पूरा लिखवाए लेती तो।